अरे का हो गजोधर, कहाँ जात है? यार? अरे जात है, मूड खराब हो यार। अरे यार, खेतवा तो ना जोताई। खेतवा जोताई चाहे गांड मराए, हमको उससे ना मतलब हो यार, खेतवा अरे, अरे रुक यार, कैसे ना तउआत है ते? अरे यार, तउआई ना, मूड खराब करे हन बाबू यार, बहुत मूड खराब हो गया ना। अरे बतिया सुनबे पहले पूरा। का बतिया सुनी? अबे तोर बाबू कनिया आईफोन तोके देवाए न, तबे तो इतना गरमात है। चल पार्टी उर्टी देवे कि ना है? अरे यार, पार्टी ओर्टी का बात करत है, वही बिना त गए हम मूड खराब करे रहन, कहाँ आईफोन पाइके दिवाई देब, दिवाई देब, पैसा हमसे ले लेहन 30,000, हम परसों वरसों बताए ना रहे, दे रहे उन्हें। हाँ। उहो पता नहीं का कहीं ना, और हम कहे रहे तू 10,000 खाली हमें जुटाई दे दे बस, के कहे 10,000 जुटावे, जौन हम 30,000 दे, उहो गायब कइ दे। मूड खराब हो जात है, माई की है, उहे बतियावे। एकर मतलब आईफोन ना मिलल हो? नाही बे, कहाँ ले पाए? ठीक हो, जो। माई, ई बताओ पहले, हमें फोन दिवाइबी कि ना दिवाइबी? बाबू तोहार पैसवा लेहे हन 30,000 रुपयवा, देवावे कहरन देवान नाई? हाँ, देवान नाई। गए है तब वहीं के, तब 30,000 रुपया हमार उहो खर्चा कइ देहन, फोन कहे चला दियावत, कहत हन पैसा खर्चा होइ गए, त हमार पैसा दे, हम कुछ नाहीं जानी। बापू तू ही समझा अपने में, न हम्मे देहे रहन, न हम जानी। हाँ, त जा, अब हम घरहूँ अइबो न करब, जा, जा, अपन करत जा, अपने मनमानी, जौन कहे न, न, का कही जात है कि हाँ, पैसा दे, चलत है दिवाई देब, तब त बहकाए के ले लेहन है। अब दिवावे के बाद कहत हन खर्चा होइ गए, हम घरे आइब न, कहि दी, बताई देत हूँ। ठीक बा। अरे राम रे राम, जना आज बदरी करे हैं कुछ राहत, नहीं तो इतना गर्मी बढ़ गया रहा कि बर्दाश्त ही नहीं होत रहा। अरे राम रे राम। अरे का हो बूढ़ा, पानी लेके आई गए? जा गड़ुआत का हो, जा धई दे घर में, जा, जा, जा। गड़ुआत का है, उ आए के हमरे आगे रोवत बाटे, जौन होगा हमें बिगड़त होगे, मोबाइलिए देवाया। के रोवत रे? तोहार बेटउआ रोवत, तउआ उआ के गए है, रोते गए, कहा तब एको काम धंधा ना करब, कुछ न करब, अब घरे अइबो न करब। ओह, अब वही समझ में आई है। अच्छा, अच्छा, वो भोसड़ा वाले के चली हम 1 लाख के फोन दियाई, आय? कबहू तुहू देखे रहू अपने जमाने में फोन? तो का बा 1 लाख के देवा दे बता, 1 लाख ना तो का जानी कई लाख कमाई के दे। अच्छा। 1 लाख मोबाइल के चक्कर में पड़ा है, 1 लाख के देवा दे बस कतौ चला जाए। 30,000 रुपया दे देन और कहाँ से आए बाकी पैसवा? आय? फिर कमाई के ना दे, तोहरे लगे ना है, धरे ना है। हाँ, धरे ना है, उहे तो हमहू का खर्चा होइ गया, उहे तउआ की तो गाय न जाए, का करी है? आजकल के लड़के बिना मोबाइल के ना चल सकत। हाँ, तो नहीं चलते तो हमरे 1 लाख रुपया ना हो, चली हम नहीं फोन दी जाई, ना समझू? ना अब कमाबे करे, ना तोहे देबे। हाँ, तो जिन कमाई जाए, और तू जा पानी ले गड़ुआ हाँ, तो जिन जा पानी रखा। ले जाते ही। हाँ, सारे आज के लवंडिया बना है सरऊ, अरे 1 लाख के फोन लई है, फोन लइके ओके चटी है, हाँ? हे भौजी। का हो? जोतवाइबू आपन? आय? काऊ? अरे खेतवा। पहले सुपारी निकाल के बात करा हमसे। आप बोला। अब तू बोला, का बोलत है? का थे आपन खेतवा ना जोतवाइबू का? खेतवा? खेतवा तो जोतवाइब। खेतवा जोतवाइबू? लेकिन भौजी, का? एकदम बड़ी मस्त लागत हो, एकदम लल्लन टाप लागत हो। का तो हो, झूठे नहीं, नैया बखाना। का भौजी, अब का बताई, अगर तोहरे के नैया हमार मेहरारू रहल होत ने, एक्को इंची हम इधर से उधर न होए देई। का मजाक करत है? अरे तब का? और उ काहे के? उ काहे के? छोड़ के हम जाबे ना करी। काहे के? काश तू हमार मेहरारू रहल होत ने। का कहा, हम तोहार मेहरारू रही होई? तो तू हमही से बियाहवा पहले कर लेवे के चाहत रहा ने। अब हम ओका दे दे। का कहा था? ऊ कहा थे ना, तोहरे के नैया हमार मेहरारू रहल होत, ओके छोड़ के हम कभो जाबे न करित कतौ, दिन भर घरवे में घुसा रहे। तो जाए बियाह कैला, हमसे सुंदरे मेहरारू के जाने मिल जाई तो है तो। इहो बात सही कहू, लेकिन हमें सुंदर मेहरारू तुहई लागत हो, दूसर के ऊपर नजरिए हमार ना जात। काहे कि दूसरे ऊपर ना जात? तू इतना वन पीस लगबे करलू। तो हाँ, का जनी का झूठे बखाना था, काम का बा, ई बतावा पहिले, के था विदाई है? जोते वाली। का जोते? अरे, तोहार खेतवा। तो ऐसे बोला ने। हाँ, खेत जोतवावे के बाटे। अरे, कहाँ गए नोन? के? पी के दादा। बुढ़ऊ हमार? हाँ, हाँ। हवा बैठा है नो तो सुबेरा है चिल्लात है कि चला रे कुल मिला खेत जोताए, सब कुल मिला एक कोरी से चला और तू अबहीं का आवत है? जा तोहूँ क डटिहीं। अरे हम पूछत पूछत गउँवा में आवत रहे सबसे ना। अइसन बोलत है जना और कभो आइले ना रहे यहाँ। अरे भौजी। चला जल्दी हो बैठा है, नहीं तब कतौ चला जइहीं। अरे हमें छोड़तू न भौजी, तोहसे कितना दिन बाद भेंट करत ही, कम से कम तोहसे बोल बतियाए ले। ई ना तू हमसे यहाँ बोले बतियावे आई है कि वहाँ हमार खेत जोतई आई है? तोहसे बोल बतिया ले ना। अरे तो इतना टाइम कम बोला बतियाना है। चला तो घर में पानी नहीं पिया दे। अइसन बोलत है जना बहुत कतौ का हमार बड़का रिश्तेदार आई है तो वहाँ चली दाना पानी पूछी हम। अरे भाई चला पानी नहीं पिया दे ऐसे। अरे तो का हमरे लगवा सरकावत है, रचका दूरिये बैठते न। चला हाल खबर ले ली ते घरवा में तो। देखा हमार बुढ़ऊ ओहरे कहाँ गएन बुढ़ऊ हमार? ओहरे तो बैठा रहेन है। एक काम करो, लागत हमार बुढ़ऊ कतौ गएन। देखिए हथवा, हथवा। हमार बुढ़ऊ लागत कतौ गएन है। चला जल्दी खेत जोत दा, वरना यहीं तो बहुत बिगड़ी है तो अपन हथवा दिखावा, हथवा। कितना मुलायम मुलायम का हथवा है। अरे हमार हथवा। करे सारे, करे, त यही कैसन हमरे पतोहू के हाथ देखत है रे? अरे, हैं? कक्का हो। हाँ, का बोल, बोल। आ रहे ना, हाँ। हमके कहा तोहार खेतवा जोते को ना? खेतवा, खेतवा 50 दाईं देखबा सरऊ, तोहे काल्हि से बोलावत बोलावत आए है इतनी टाइम, त तू हाथ एकर चेक करत है, हैं? एकरे बुखार धरे हो का रे? अरे हैं? कक्का, वो हाल चाल लेत रहे हैं। हाल चाल लेत रहे, जाए के अपने मौसी के ला हाल चाल, एकर का हाल चाल लेत रे? और तू हो, तू अबहीं का करे घूंघट ओढ़ लुहे है, हैं? तू ओकर हाथ पकड़वाई के अपन तू ओसे चेक करवावत हऊ, हम गरम है, ठंडा है, हैं? का बुढ़ऊ तो हो का जनी का बोलत है। उ तो कब्बे का एक बैठा हन, कहत हन खेत जोते बदे, त हम कहे बुढ़ऊ हमार उहीं बैठा है। हाँ, ते करे मौसी के लील ले जाई, नहीं देखा था कि बुढ़ऊ वहाँ तोर बैठा है, तो वही आवे चाहे ना। आया कक्का। हम कहे है, हम कहे है कि बुढ़ऊ बैठा है, चला ले, अरे खेतवा जोत दे, तो कहत हन कि रह जा बैठा, बैठी रहे दे ना भौजी। खेतवा जोतवा, जोतवावत अपने खेतवा जिन जोतवावे लागू। हैं? 2 साल लड़का के विदेश का गए भा, तू लवंडन से बतियावे लागू हो? हैं? हम नाई बतियावत रहे। कक्का, कितना फुहर फुहर बात बोलत। कक्का, हम जाती ट्रैक्टर आना है। चल, अबहीं सरवा ट्रैक्टरवो ना लेके आए रहे, भोसड़ी वाला। देखा, उ आए के लाइन देख ला पहिले, पहिले देख ला कैसे बोला था पतोहुन की, जाए जाए अब गाँव भर में डंका पीटे। का उ पीटे सरवा? अच्छा, तई बताओ, तई यहीं बैठ के ओसे हाथ तई छुआवत है रे, आए दबावत है? हम उनसे हाथ ना छुआवत रहे, देखा तब ना। हमरे आँखी के सामने उ ऐसे हाथ पकड़ के ऐसे ऐसे करत है। तो तू का पकड़त है यार? हम का पकड़त है? हाँ, लड़का 2 साल से विदेश गा हो, तेकर का मतलब हो, तू चाहे जेसे हाथ होत पकड़वावे लगबू? देखा बुढ़ऊ, फालतू मत बोला भाई, कैसे बोला है ना, वो सुन के गवा बा, गाँव भर में जाए हल्ला पीटे, एमे बदनामी केकर होए? तोहरा ही होए। बदनामी तो मान ला हमार होबे करे, लेकिन तोहरे नाते होत ना। का हमरे नाते होता? आज 2 साल से चला गया तोहर बेटवा, और कोनो दिन और कभो कोनो चीज सुने के पाया है? ई ना, उ डायरेक्ट हाथ ओसे तै काहे पकड़वाई है, तै इहे बताओ हमें। हमें खुद ना पता, कहत हन भौजी रचका अपन हाथ दिखावत, हमके के जाने कुछ लगा होगा होए त। लगा होगा होए, लगा होगा होए त तू ओसे हाथ पकड़वाईबू ऐसे, हमें जिन सिखावा तू। हाँ। जानू, हमें सिखावे आई हो तू। खेतवा जोतवाईबा कि नाई? खेतवा जोतवाई, खेतवा तै एक काम कर, तै घरे में रहो, हम जोतवाई का आइब, जब उ चला जाए तब तै के लियाए चलब, ठीक ने? तब हम वहाँ का खेत देखे जाबे जब जोताई जाए खेत ना। ना, खेत तै के जोताई खौ रे? हाँ, तै ट्रैक्टर चलाईबी? नहीं। हाँ, तब तै के चल के खाली घास बीने खौ, जब ट्रैक्टर चल के चला जाए तब चल के घास बीनवावे खौ। हम तब घास ओस बीने ना जाबे। उ काहे? ओइसे ही। ओइसे काहे के? हमार तबीयत नाई ठीक बा, हम घास ओस बीने ना जाबे। हाँ, तबे तो चेक ही करवावत रहू ना, ओसे तबीयत तोहार खराब हो गई। तबीयत यहाँ ना चले, चल के वहाँ काम करे के, बस हम एक ही बात जानी थे, समझ गया? चला ठीक बा, जा जोतवावा तब हम आइब। हाँ, तुरंत हम जोतवावत है और ओकरे बाद तुरंत आवा खेते में। ड्राइवरे से हाथ पकड़वावत है। ई बुढ़वा ना हमार जियब मुश्किल कई देबा, जहाँ देखा तहाँ। कतौ अगर 2 मिनट बदे अगर सोच ले ना कि शांति से बैठ जाए, तो बैठ ना पाइब। हमेशा हमेशा दम लगाए रहे, कतौ हे ई काम करे को, कतौ हो करे को। हे पतोहिया पानी लिया दे, पतोहिया खाना लिया, पतोहिया कपड़ा ना धोए, झाड़ू ना लगाए, जैसे एकदम जियब मुश्किल कई देबा। जब देखा तब हमेशा हमेशा कतौ हे ई कैला, कतौ हो कैला, दिन भर करत रहा, लेकिन तबो एके जना धुआं फूटा रहा, त कामे ना आइयो रहत है। न कतौ आवे दे, न कतौ जाए दे, कतौ घुमहू टहरहू ना देते। लेकिन एक बात बा, ड्राइवरवा बड़ा स्मार्ट रहा, यही से हमार सेटिंग बनी हुआ होत ना, तबो जब देखा तब हमेशा नजर गड़ाए रहत, पता नहीं कहाँ से कुछ कुछ वक्त नहीं है। बरबरात है रे, फरसवा कहाँ ना मिलता? फरसवा यही बाटे। फरसवा यही बाटे, तो तू अबहीं 1 घंटा से ही बैठ के का करत हऊ हो? हे, उ जौन इतना कचड़वा बा के फेंके, उहे जात रहे फेंके। फेंके जात रहे। तो जल्दी से हाथ चलाओ, 1 घंटा तोर हथवा ही ना चलत हउ, 1 घंटा से बैठी है यही, पागल कतौ के। पता नहीं का बरबरात रहत मनई मनई में अपने। तू तो मरतउ नाहीं है कि भला मरि जाता ना तो हमरे जीव के शांति होइ जात है। कुछ कहत है का रे? नहीं, नहीं, बस आवत है कचरा फेंक के। हाँ, जल्दी आओ। हमेशा कान लगाए के सुनत रहत है। फिर कुछ कहत लागत है।